सब बैठो, बैठ जाओ सब बच्चों। खड़े हो जाओ। क्या नाम है भाई तुम्हारा? राम प्यारे। राम प्यारे? चलो ठीक है। तुम्हारा क्या नाम है? हमारा नाम है रंगीलाल। रंगीलाल। चलो बैठो। तुम खड़े हो जाओ। क्या नाम है तुम्हारा? सर जी, हमारा नाम चिपकू है। चिपकू कौन नाम होता है? ए सर जी, हमारा मम्मी पापा सब बैठाए दिए। चलो ठीक है, बैठ जाओ। तो तुम खड़े हो जाओ। सर जी, हमारा नाम पहटा लाल है। नाम नहीं मिला था ढूंढने से? नहीं। हैं? चलो, तुम खड़े हो जाओ। तुम्हारा क्या नाम है? पेठा लाल। पेठा लाल? हाँ। इसका पेठा लाल, तुम्हारा पेठा लाल? ये सब नाम ढूंढ ढूंढ के लाए हो, हैं? लो बैठो। तुम्हारा क्या नाम है? खड़े हो जाओ। मैं पेठा लाल। हैं? पेठा लाल। सब लोग एक ही नाम के हो, हैं? तुम खड़े हो जाओ। तुम्हारा क्या नाम है झबरी? अंकित। अंकित? हाँ। ठीक है। देर से आए हो, कहीं पर बैठ जाओ, चलो। सर जी, सर जी, चिपकू हमार जगह छपाए रही हूँ। छपाए, देर से आते हो, उसके बाद में जगह पहले ना हमार जगह, हम बैठबे। तो बैठो, वहीं बैठ जाओ, पीछे बैठो, आज तुम सबसे पीछे बैठो। चिपकू। Yes sir. तुम खड़े हो जाओ। हाँ सर जी। और सब बढ़िया है? हाँ सर जी, आपन बताओ। ठीक है। पहाड़ा सबको दो का पहाड़ा सब पढ़ाओ सबको। सर जी, सर जी, आई। मूतियाओ? हाँ सर जी। अभी आए हो, क्लास लगाई है, मूतियाओ, मूतियाओ, मूत मूत के बाहर ले जाओ का? सर जी, बहुत तेज लागे। बहुत तेज आ, जाओ जल्दी बेवकूफ, मूत करके आओ। तुम्हारा क्या नाम है? राम प्यारे। राम प्यारे। राम प्यारे जैसे लग नहीं रहे हो, गमछा तो ऐसे बांध के रखे हो जैसे बोझ ढो के आए हो। पहाड़ा याद है? नहीं। हैं? हमका ना याद है। क्यों नहीं याद? इधर आओ। हमका ना याद है। हैं? हमका ना याद है। तुम्हारे घर वाले पढ़ाते नहीं हैं? नहीं। चलो उधर बैठ जाओ। तुम उठो। रंगीलाल। रंग वंग दिए गए हो क्या? रंगीलाल नाम रख लिया। पहाड़ा याद है? ना याद है। ना याद है? इतने बड़े हो गए हो भी पहाड़ा नहीं आता है? पहला दिन स्कूलिया आवा है सर जी। पहला दिन आवा है? Yes sir. तो क्यों ना, अभी रजिस्टर में देखते हैं तुम्हारा नागा कितना है, फिर बताते हैं। बैठो तुम, तुम खड़े हो जाओ। हाँ सर जी, बताओ। क्या नाम है? हमारा नाम पहटा लाल है। पहटा लाल, पहाड़ा आता है? नाही, लइटिया चली गई रहा, तो हम याद करते हैं, तो लइटिया चली गई रहा, तो याद ही ना कर पाए। हाँ। हाँ। सर जी, अंदरवा आ जाई। इतना देर लग गया मूतने में? सर जी, बहुत जोर के लागल है। बहुत जोर, तो इतना पेशाब कर दिया कि बाढ़ आ जाएगी, हैं? अरे सर जी, ऐसी बात ना है। चलो आओ, इधर आओ। अब पापा हमका। राम बहाल, खड़े हो जाओ तुम। Yes sir. हाँ, पहाड़ा आता है तुम्हें? सर जी, का हमार गइवा बियान नहीं, हम बछिया रखावत है सर जी। बछिया रखावत है? हाँ। तो पहाड़ा भुलाई गयो? सर जी, का करी, रात भर बछिया रखाएन, हाँ। तब दिन भर तो पढ़े चला आएन। ओकरा फिर एक बार कचवाए तो डंडा लेके हम पहरा देते हैं। हाँ। हाँ। कहिया बियान गयो था? से कलिए बियान ही। या काम करो, गायन बिवाओ घरे बैठ के सबे। अरे तोहरे सबके जाति ई गत होइगा कि पैंट के बजाय हम अंगौछा में आवे लागल है। इधर आओ। उठो, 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 उठो। चल, बैठ, बैठ, बैठ। तुम लोग क्यों खीर काट रहे हो भाई? मैं कहीं किसी को दो को पहाड़ा में गिनती आती किसी को? हाँ सर जी, हमका आवे गिनती। पहाड़ा नहीं गिनती? हाँ सर जी, हमका। तो बैठ जाओ। हाँ सर जी। हम इनके सुनाओ। एक, दो, तीन, चार, बालाजी की जय जयकार। बेवकूफ, यहाँ पढ़ने आते हो कि अरे ना मारे। बालाजी की, बालाजी की, अरे ना मारे। बालाजी की, अरे ना मारे। बालाजी की जय जयकार करने आते हो? चलो, तुम्हारा क्या नाम है? इधर आओ। क्या नाम है तुम्हारा? खिलावन। चला जाओ राम भरोसे के यहाँ और पाँच ठो समोसा और तीन ठो चाय, उनसे बताइ दो कि तो सर जी का आए, तीन ठो चाय लइके आओ जल्दी। हम काहे अब वो भूखे पेट आए ना, खाई ले, और ओके बाद में तुम्हारा सबका हाजिरी लगाई दे, जाओ तुम अपने अपने घरे, ठीक है? जल्दी जाओ, ए, जल्दी जल्दी जाओ, बताई दो, कह दो कि सर जी भुखान है, जाओ। ठीक। ध्यान रखना और याद करके, ठीक है? और कल से फिर आना, पहाड़ा नहीं भूलना चाहिए, ठीक है? हमको पहाड़ा याद है। वो याद है? हाँ। तो हम पढ़ा रहे हैं, कल से बिल्कुल। हाँ, आओ, इधर से आओ। क्या हुआ? कहीं ना उधार ना देता हम। उधार ना देबे? हाँ। जाओ बताई दो, कह दो अंगोछा वाले पंडित जी मंगाई नहीं, तनख्वाह ना आवा है, कह दो हिसाब किताब उन्हों को हम कह देबे जल्दी, ठीक है? और पाँच समोसा, पाँच समोसा और तीन चाय दे दे, कह दो ज्यादा ओकरे ना जो है तनख्वाह आई, होटल वोटल खरीद लेबे, जा बताई दो जाए के। ठीक। पढ़ो दूसरे। दुई का दुई। दुई का दुई। दुई दूनी तीन। दुई दूनी तीन। हाँ? दुई दूनी तीन ना है वो। गलत हम पढ़ाई थे? हाँ, सर। दुई दूनी चार। दुई दूनी चार? हाँ, सर। अच्छा, तो दुई दूनी चार। दुई दूनी चार। दुई तेई छः। दुई तेई छः। दुई चौक 12। दुई चौक 12। दुई चौक आठ, सर जी। हाँ? दुई चौक आठ। तो अब यस है, खाए ना ये लागे हमरे भूख, यही से हमहू भुलाई जाइत है। तो हमहू जाइत है, चाय समोसा करब, ओके बाद में यहाँ चला जाब घरे, ठीक है? अब काल से सबे कोई याद कई के तब आयो, ठीक है? हमें कचुआवा ना करो, सबे कोई जाओ घरे, ठीक? ठीक सर। हाँ, छुट्टी तोहार सबके। सर जी, प्रार्थना वार्थना ना करो, बस समोसा वमोसा खाओ ना, जाओ घंटा बजाई दो छुट्टी का, जाओ।